इनका बुग्गी की। ए चाचा, ए, नहीं, रुक जा। ए, पहले बवाल लगा। या मार जाओ ना, गाँव वाले बवाल लगा। बाबा। छिनरे मने बहुत नहीं, तू हम छिनरा है, तू उठा। ए भाई, ए भाई, ए भाई, ए भाई, रुक जा, रुक जा। के का मारे गिर गए, के का मारे गिर गए, बहुत मारे गिर गए ना। तोरे गाँव में नहीं सब बच्चा छिनरा। होश में बोलू। का? 7 फीट के आदमी नहीं देखाता का, रस्तों क जात है? अरे ऊपरत ना परा तोहरे। अरे ऊपरा परिन जो होता। का पर ये होते? ये बोले ना चाहती, काहे जबरी बोलत? हमका कवन जरूरत है तोहसी बोले क्या? बात करता है। ना लंबा आदमी जाता देखाता नहीं। अरे तू बाटे 8 फीट का ना। कहो, अबे मतलब झगड़ा करे के विचार में आ? हम तो वही ना है, लेकिन तू झगड़ा घेर घेर के करत हो, जौन दिन मन कहे निपट ले, ओमा का है? हम पाछे ना हटब तोहसी कबो। हाँ, ठीक बा। हाँ, जाने रहा। हाँ, हाँ, नाही हो, होइए, परेशान ना होइए। रखा। हाँ? ए लौंडे, देखात नहीं का तोका? तोहका ना देखात है, फूल देहा लठिया पेटवा में जियरा निकल गया। एक चीज बता दी लौंडे, हाँ। अपने बाप का समझा लिया, तू समझ जाए नहीं जान लिया, अपने जान लिया, हम राज से लेता पंगा। मारे मारे पुतारू भैया पर राह न दे दोनों जने। तू सुधर जा, हम जात ही तोहका देखात ना है, इतना चश्मा लगाया है मोट के। अपने बाप को समझा दे, खुद समझ लिया। चलता ही बतावे भाई, पेट में लाठी से मारे। खो जाओ बच्चा, ये जान ले। तू खो जा बे। तो दिखा दे। ज्यादा अगर मान हा बुढ़ाई दाम। बुढ़ाई दाम इनके होई है चर्बी, पगलान हा और का कुछ भाव? नहीं। का भा का नहीं, बुढ़ऊ जात हा, हम फोन में बतलात ही। हाँ। तो लाठी पेटे में हमरे ऐसे ठोंक देहन। और उल्टा दा कहा था अपने बाप समझा ला ना, हम मरे मारे पुतारू होई जा। हाँ, तो बतिया का भाई, ई कहीं जात रहन, हम ऐसे पनिया मोहन में लेहे रहे, हम लखत रहे, हमू यहीं पहुँचेन, हम मतलब कोल्ला से मारे, इतने में जो नाटे कहा था हो, तो का इतना लंबा मनई जाता, हम कहे, "अच्छा बात है, तू 8 फीट का ना।" एकरे हमेशा उहे उखुनू बा कि कतोस कौनो बात होए। झगड़ा करवा। हाँ। अब इनका हम दिखात नहीं, इतना मोट चश्मा लेहे हैं एकदम किनारे, ओकरे बाद लाठी ऐसे। अच्छा। ओकरे बाद कहत हैं अपने बाप के समझा लिहा, तुहूँ होश में होइया, नहीं हम मरे मारे पुतारू होइया। तो इनका अब का बताई, उहे हाल यह बुढ़ापा है, भियान मनई इहो कहिए कि बुढ़ापा के मारे है तू सबे। बहुत रद्दी ये उहे पुरान दुश्मनी जौन ते साधत हाँ। वही में निपटी हो जाई, इहो बतावत है। जे पुरान दुश्मनी जियाए रही है, तो हमहू ओका जियाए रहब, इहो बताए देत ही। इनसे हम कमजोर ना है ना। यही में निपुरी है, यही झगड़ा में। होश में हो जाए, बस ये जान लिया। मिले उनका, इनके जौन नात यहाँ उनहू के एक दाएं बताए दी। हाँ, उनका समझाए दे, कह दे उनका होश में कह ले, बस। हाँ। एका जान लिया। खो देबे एक बुढ़वा ही। नहीं, बुढ़वा ही ना खोए, उनके पीछे वहू बर्बाद हो जी। हो गया, हम तो कहे जाए दे, जौन बीत गे, बीत गे। कहाँ गई माई? होइहें कतो, यहीं कतो गए होइहें ओनहू। जाई हम तई देखी खेतवा में लौटाई। हाँ, देख ले। ई का बा दीदी, लग बैठी है? एका तले रहे है, उ छत पर धरे रहे है, बारिश होई के भीज गयो, सिरकम डावे के रखे रहे हैं। अच्छा दीदी, तोहरे ना सहूर तो हमका तू केतना बतउबू? अरे बिसर गए बिट्टी। का बिसर गयो? ये देखत या कौनी तरह का जारे भूंजे बाटू, कौनो किरियक बाई? हाँ, जर गवा है, का कलहारत रहे, जर गवा है। हमका लागा सोई गए हुए का करहिया में डाई के। पनिया बरसत रहन बिट्टी, सही कहती है, सोई गए हम। तू वैसे झूलत रहा, तू का जनी कैसे। लई जा रखा है का, जब तोहरन सहूर नान जेठ बड़ी है, तो हमका केतना सिखाऊ? अब का करी, जौन सहूर रहनी, अब सोई गए तो का करी? चला, सोई जाते गए ही का रख दे थे, अब डाउब ओब ना। भैया। हाँ माई। कस मोर माई बैठा, कुछ पिरात है का? पिरात का वह नहीं, जौन बुढ़ऊ वहाँ जौन झगड़वा हरदम करत रहत है। का कहेन है? हम आवत रहे, लाठी हमरे पेट में धई कैसे उकर देहेन। फूल देहेन है? हाँ। अब तू काहे के छोड़ दे है? अरे बुढ़ापा है ना। बुढ़ापा ना सरग। अब हम कहत हाँ बाप का अपने समझा ला, तू बाप का समझा, तरा धइ के हुर दे होता तो उनका सब नंगैया दूर होइ जात। अब हमरे दुआरे के इनका हम ठोंकब। मरे मारे पर उतारू होइहैं। मरे मारे पर उतारू होइहैं। आवे धरे रहब डेढ़ हाथा डंडा, इनका हम टांगिन तोड़ब, हमरे नाती के गोड़ पेट में हुल देहेन। हरदम झगड़ा, झगड़ा सा है, तो हम हरदम। इनका झगड़वो अब धीम कइ दी। इतना भय के बाद उहो चला सुधर गया, लेकिन अबे ना गया है इनके। ऐ सब दिन कहाँ खदो खिया है। जाई माई खाए ली, जा खाओ कि खाए ना? ले। हाँ, हम खाए ली, जा खाए ले। इनका सब एक हमका लागत है कि हमरे नाते इनका सबका लिखा हुआ है। इनका मार के तबाही कर ले बस। इनका सब एक दिखाएं कि अरे राम हो। दुलहिन, ए दुलहिन, तनी लावा एक लोटा पानी तो। लावा एक लोटा पानी पी ली, कब सामने हमका पड़ गया है। इनका सबका दिखाई देब, राह न देब। इनके बापू को समझा दी, इनके लड़कियों को। लाओ बिट्टी, लाओ पी ली, नहीं पता नहीं कब पिए के मिले पानी कि न मिले। का बा बाबा? कुछ नहीं बिट्टी, ये जान ल्या, वाह जो बात, पड़ोसी। का हुआ पड़ोसी का? ये जान ल्या बिट्टी, पुरान दुश्मनी चलती है। और जौन एक जने यहाँ, ओए बाबू साहेब, उनका क्यों नहीं दोस्ती के मिला, गए हुआ रिश्ता जोड़िया है, दुश्मनी से जाए दोस्ती करता। ये जान ल्या बिट्टी, ये जान ल्या, इनका सबका जान ल्या, ये जान ल्या कि उनका कुछ कहत ना बनता है, ना सुनत बनता है, इनका क्यों नहीं मिला, ये जान ल्या, उनसे जाके दोस्ती जोड़े यहाँ। के जीजा? हाँ। हे भगवान, इनके एको पैसा के दिमाग है ना, ना दुश्मने तो 100 फीट दूर रहे के चाही। ये जान ले बिट्टी, इनका समझाओ, समझाओ तो हार जाती, इनके कौनो दिमाग ही नहीं ना। इनका मिला के मूड़ी काट लेंगे, पता ना चले। जान ले बिट्टी, वो दिन जौन अट्टे गए इनके दुआरे झगड़ा जब भए, इनके बाप जौना बाप, हमार नोटा पकड़ के उठा ले। ये जान ले, नहीं जाती जाए, जौन हो जाए, नहीं तो उनके सबके दुआरे अब जाइत नहीं। और दीदी नहीं रही नी? रही का करे? आ रहे दुआरवा चढ़ के मारा ही टाइम मार डौते ना, अगर उतम लाठी उठा ले दुलई। आए बाबा, उ दहिजरक नाती दुआरवा आ रहन है। हाँ, कौन? ए, ओकरे दोनम निमोना चुरा हम होइत ना तो ओके बताई हम। काट दी दोना तुरंतै। का तई बिट्टी, कौनो दिमाग लगा के फंसा देतू एक दाईं, तिनका हम नाच नचा दी। ई तो बाबा हमरे बाईं आंगुरी कनगुरी के बात यह है, एक आध हम 1 मिनट में फंसा देबे। ए बिट्टी, ओकरे बपवा कोई, ओकरे बपवा का। बपवा का? हाँ। ठीक है, अब देखा हम कैसे फंसाई थे। ये जान ले बिट्टी, एक दाई हाथ कीड़ा मार गया ना, तिनका हम जान ले जैसे भंवरा नचा दी, ये जान ले, लेकिन का बताई। ये सब चीज बाबू ना, बाबा हम हेरत रही थे। हाँ? देखिए हम इनका कैसे फंसाई थे। आधा घंटा इसे पकड़ के उठाए रहे, ये जान ले बिट्टी, हमरे करकस आई से जान ले, इसे कुछ कहत ना बनता है। बतावा ले, अबे हमरे चपेट में फंसी हैं। बस बिट्टी, एक दाई लगावा कुछ जुआ। बाबा पनिया पी लिया। पानी न पिया बिट्टी, हाँ। पानी न पिया, अब पानी पिया इनका जब हम एकदम दिखाई दे तब पानी पिया, नहीं हम जलत त्याग दे दिया जान ले। तो बाबा का करे पनिया मंगाया है? बिट्टी जान ले पियास हमें लागत ही है, लेकिन ऐसे जान ले कमा ऐसे चित नाचत है ऐसे। पगला गया हमका लागत तू बाबा। कुछ नहीं बिट्टी, जौन कहा था एक दाई काली। कहो ए। हाँ। का करवइया हा? देख है भाई, हम अब कुछ कौनो फार्म ओरम न डाउब, तोका बता देत ही। अब हम कौनो काम करवइया ही, तोका बता देत ही। अब सोचत ही, जानता हा? हाँ। कौनो तगड़ा बिजनेस करा जाए, तोका बतात ही। इहे बकरा पालन सोचत ही यार, नौकरी उकरी तो मिले के ना, तोका बता देत ही हम। तू चाहे बकरा पालन करा, चाहे काट के बेचा, ओसी हमसे ना मतलब है। तू अपने बाबा के लिए समझाए, नहीं मूड कौनो दिन होए खराब ना, त कफन ओढ़ा देब। का बतिया है, एका खुल के बतावा। पूछ लिया, बताइए यार, हम जात रहे पेटे में लाठी से हमरे भोंकत हाँ। अरे यार, तोहका हम बतावत है, ये बुढ़वा हमका जिए न दे। यह जौन अटे, ई पूरा ई आपन हक अबे जतावत है, जौन अपने जवानी में करे है ना, उहे अबे करा चाहत है। लेकिन तोहका बता देत ही, हम एका होए न देब, चाहे जौन हो जाए, एका मान के चला। और रही बात तोहका मारे है ना, तो तू कुछ बोल नहीं पाया, समझा नहीं पाया, हाँ? का करी, मारी उनका, बुढ़ापा है, पता लाग चिल्ला दें तो नहीं कहती, सब बोली। चिल्लाए का, एक आध दिन धइ के लहाए दे, दू चार हूल होइ जा सही। तोका हम बता दी, मारे हैं जियो जीने कइ दे यहाँ पूरा घरे में। लहावे के बातें न रहे, जौने दिन होए अब की आरे पार होए एकदम, इहो मान चले। लेकिन तोका बताए तही, एक चीज तोका भैया बताए तही, हमरे जौन बाबा हैं, ये नाही चाहत हैं कि हमार तोहार दोस्ती रहि जाए, तोका बताए तही। ये सोचत हैं जौन ये अपने जिंदगी में करत चला है, उहे अब ये अपनावा चाहत हैं, लेकिन होए न देब ई चीज। चाहे जौन हो, उनका समझा लेबे त फायदे में रहबे, नहीं त खोए देबे इनका, इहे मान। कहो, फरमो। जा यार, तू आरम फारम भरा, वही मूड है खराब। तू भरा चाहे जिन भरा, हम आपन भर के आई गए। कौन में डाले आपकी? जा, तोसी का मतलब है यार? अरे यार, तू तो दुश्मन है, ऐसे कहा थे तोहरे होए। मतलब कि यार, तू घरे के बात ज्यादा मानता है। माना भैये, घरे से बढ़ के के है। चला, अपने उनका लेकिन समझा ले, हाँ। हाँ, समझा देब, परेशान तू जिन हो, तोका कुछ न कहिहैं। हम आज समझा देब, घरे पहुँचे तो बताई। आज उनका हम जात रहे, हम यार जानता है, सोचे कि यार कौनो चीज यार दूसरा चीज कर ले, लेकिन यार एक दिन हमरे दोस्त बताएन हैं कि हमें बहुत पैसा है, तो हम सोचत है अंडा बेचबे का? नाही, जौन बताए तो वही। हम तो भाव उहे करब, तोका बताए थे। खसी काट के बेचबे? नाही यार, काट के नहीं बेचब। पालन? पालन करब। इकट्ठा जाए ना, इकट्ठा गड्डी गड्डी आए। चलते हैं। उनका लेकिन जौन बताए समझा। हाँ यार, पहुँचे तो आप समझा देब उनका। का बा, एको काम ही ना भवा गए? काम हेमा कब होत, ई समूह हमरे समझ के बाहर है। समझ का आई ना रही मैडम। फोन नंबर होए के चाही, फोन कैला, मैडम, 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 भाई, ना खराब है वैसे। का बा, बताउबे कुछ? अरे, इहे जौन बुढ़ौना है अपने पड़ोसी में। का बा बुढ़ौना का? मरासा बा हमका। कुछ कहत रहन का? का ना, जात रहे पेट में ऐसे लाठी से मरे ऊपर लाग खूब तेज। तो वही दुई तमाचा लगावे के रह जाई का उनके घर हम? नाही, घरे हो जिन जा, उनके नात मिले रहन मनोज, उनसे अब्बे गयन तो बताए हमको। उनके हथवा गोड़वा तोड़ के बैठावे के पड़े, लागत है तरह ना सुधरिए। जाए दा, जाए दिन तक शांत ही ना, फिर दिक्कत तो होई जे उनके बारे। ऐसे फालतू को तोरे पेट में डंडा घसोरे लागे न। अब झगड़ासा है, का करबू, जेहन के झगड़ा करे के मन हो, बहुत के बच के चलबू, हुन्नेठे करवाई है, हुन्नेठ ना, उनका फिर चला जाएंगे दुनिया से, इहो जान लेंगे, दिमाग खराब कर देता। तो का कहें उनके नतिया को बताया तो? कहें तो समझाओ का करें, वही, वो तो, वो नहीं सही वहाँ उनके घर में, बाकी सब रद्दी है। अरे, जो एक ही पतोहिए बा, वो तो और डाइन यहाँ जैसा होता है। एक जनी और आए हैं, का कम ना यहाँ। जाई दे, हम नहीं तो कहा जाई, लेकिन नहीं, घरे, घरे बिल्कुल जिन जाए, जाई दे, लेकिन एक ही आवे, हमका बुलाया दुआरे वहाँ होशियार पता लाग हुआ जाए, सब गुहार उहार लगा दें, अलगा एक मैटर बना दें। कुछ ना कह पाएंगे। घरे जिन जाए, जय दिन शांत ही तैन दिन, नहीं तो चला ठीक है, फिर हम जाते हैं। ठीक। लेकिन दुआरे कहीं जा रहे हैं, बताया हमका, ठीक है ना? जाए दे, हाँ, ठीक। और कब आऊ हूँ? का सनकारत है बिलौनू? जा अपने माई बहन के सनकारा। दुश्मनी है तो सनकारबे हमका। अरे भैया, हम तो तोहकर नात रिश्तेदार हूँ, जैसे उनके वैसे गाँव के, तो हम तोहका काव कहे, हम ये पूछे कब आऊ हूँ। हाँ, तो ई का बात है? मुँह से नहीं बोल पाउते? अरे तोहका हम काव कहे भैया, हम तो ये कहे कस कब आऊ हूँ। अब जाता ही हम बाबा से बताई थी। ए देखा, जैसे मतलब वो सब हाँ वैसे नातो रिश्तेदार हाँ। है जा, बिना मतलब, मतलब का फालतू, फालतू हो। यह आ। का भा बाबू? अरे यार, कुछ ना आवत रहे है, तू ही नलकवा पनिये भरत रहे रस्तवा में, उनका, मनोज के भौजाई के बहिन न्या हुआ है बा ना, जौन करिए करिए है। हम कहे नात रिश्तेदार हैं, उनसे का, बस ऐसे हम कहे कस कब आऊ हूँ। अरे, तने में तो कहत गया है बिलौनू, हमका तू सनकारता है, जा अपने माई बहिनी के सनकार, अब मजे के उल्टा पुल्टा गरमाई गे। बाबू, का जरूरत है, उनका सबको बोलाइन कौन सी सब? अरे यार, हम कुछ वो थोड़ी रहे, हम तो कहे नात रिश्तेदार ही, इनसे का लेना देना। सब एक का। कहाँ चला गया? हाँ। अरे चला का गए, आवत रहे उहे जौन उ मनोजवा भौजी के बहिनिया ना आया बा। तो का भा? अरे वही पानी भरत रहे, रस्तों में आवत रहे, ऐसे कहिन, हम कहे कस कब आऊ, कहत गया है कि हमका तू मार उल्टा पुल्टा बोला, कहा तू हमका कहत गया है कि हमका तू सनकारत हा, हमका एस करत हा, हम कहे, हे देख। बहुत नीक यहाँ ना उनका जौन सन कर बिया। अरे। गजब, गजब लीला बा भैया। इनसे सबसे बाबू बिल्कुल जिन बोला, ये जान ला फंसा। कोई लखाइन के ना रहन है। और का? अरे हम उन्हन के ना, हम कहे नात रिश्तेदार ही, सढ़ुआइन यही उनके गाँव में आए हैं, मतलब अरे सढ़ुआइन यही जरवा लूका भा यहाँ। अही तू ही उन्हीं की बहिन। हे भगवान, एक इतना, अब का उल्टा सीधा तो कहत रही? अरे जाए दे, जौन कहे बतावा तो हम बताई वहीं जाए के। कुछ ना बोले के है, शांति रहा, जाए दे सब मने। हम कहत ही कीचड़ में पत्थर मारबू तो अपने ऊपर छिट्टा आए। अब जान लीन, नहु को जिंदगी में न बोली उनसे हम। हाँ तो ठीक है, उनसे बातें ना करेंगे। कुछ नहीं, वो हाल ये है। पूरा घर है बर गया है। अब हमने जा पानी सानी भरे बाबा, जानत हो कि नहीं, तोरे गाँव के मनई इतना छिनरा बाटे। हम का बताई, सनकी मारत बाटे हमका। की आटे? वो नहीं जानता, गटइया पकड़े रहन, दबाए रहन, और की आटे? आज हम पानी भरे ना जाबे, जानती है कि नहीं, अपना जावा करे, भर लावा करे। ए दुल्हन, बस मिल गया, मिल गया। ए बिट्टी, उठा, उठ गया, इनका बता दी, इनका आज दिखा दी। ए दुल्हन, जौन फरसा रखा ओका निकाल लावा, मोर्चा ना है, भले ही रखा है, इनका आज काट दे। हाँ, मार दो बाबू, या पार से वहाँ पार चला जाए, सही रहे। चल। अरे वाह, वो नहीं जेका चाहत रहे, वाह, आ गया, एकदम आ गया। ए बिट्टी, आवा। का वा, का वा, का वा? एक मिनट रुको, का वा? क्यों रोका हमका बा? का बतिया है, बतिया का है? सवारा है। खून सवारा बताओ, का बतिया है, बात बताओ। अरे, वो हमका जौन आटे ऐसे करता है, सनकारत है, और का बतिया है? सनकारता तो का है? भाई, पानी भरे गए रही, इतना उनके लाज शर्म ना बाटे। के यहाँ सनकारता? उन्हें जौन दुश्मन बाटे। के यहाँ दुश्मनवा? कतो कुछ ना है ना। जैसी दोस्तियाँ करे यार, तू नहीं बाप है। सनकारत, सनकारत कुछ ना रहा होंगे। चुप रह जीजा, बहुत घरौटन के है तू, है बात याद है, कुछ नहीं। जान ठेक नहीं। लड़ाई झगड़ा जिन करो, घरे में आइके पहले बताते ही। मान ला तोसी है, का कहन पहले बताओ, का कहन तो, का कहन? मान ला कुछ पूछे नहीं, का कैसे तो बताओ, का कहन थोड़ा बताओ, साफ साफ बताओ, का कहन? कहन है? हाँ। आँख मारन है, कहन नहीं, समझत नहीं। मारन बताओ बतिया, ऐसे सनकारे हुई है, कस, का हाल है, ये कहे हुई है, लेकिन तू सबे ना तनी तनी बात ना लइके ना, जैसे हमरे बाबा है वैसे तुहू हा, सड़ुअन कम ना तुहू, हमका लागत है। अब बाबा फालतू मा हम तोका बता देत ही, फालतू मा जौन जवानी अपने करे हा, अब तोहार ई चले ओले ना, तोका हम बता देते, जौन तू करा चाहत हा, होई न पाए एको तोहार सोच, हाँ। हमका शक है। का शक है? तू हमरे घरे के हइये न भाई, तू हमरे घरे के हइये न भाई, उन्हीं घर के है, उन्हीं पैरवी हमेशा करबे, उन्हीं किया जाबे, हमका शक है पूरा। ये अपने घरे के ना। पहले बात सुना, हम ई कहती हमका शांति चाही, लड़ाई झगड़ा हम नहीं चाही। मान ले कल के तोहका ओए मार दे, ओ तू उनका मार दे, हाँ, तो आगे का होए? पहले बताओ, थाना बेला होए, के झेले? हम झेलब ना, हम थाना बेला ना जाए, तोका बता दी पहले। हम कहत है, इतनी बड़ी औकात पानी भरे गए रहन के होत ही न, दुश्मन है निभावत है दुश्मनी, भौजी तू, भौजी तू तो है कि जले में नमक नहीं हम कहत है, सुन ले, सुन ले, तोरे बाप का हम कह दे, ये तो आए बेटवा ना आए, एका लिख के दे दे जाई का का, उनका तू पैरवी करता हमेशा। पैरवी ना करते, अहन तो परिवार है, बगलिन के तो है। वही जा, जा, चाटा ता है। वो नहीं कहती, एको दाई नहीं बोला, हट जा, हमरे खून सवारा बस, हट जा। हम कहा तही, चलो बाबा, चलो बाबा, चलो बताई हम। काहे बरे कहा तही, बवंडर करा देबू, नहीं, चलो बाबा, बस तू चलो बताई इनका बवंडर करा देबू। जा तू घुसरा रहा। अरे इनका तो भागा है। कहाँ चली जात हूँ माई? अरे, गाँव कहत आवा। कहत ही? कहाँ गए? का करबे? या देखा, हमरे या देखा, इनके देखा। हाँ। बिट्टी जौन अटे आँख मारे, कहाँ गए ना, तैयार में कैसे काम करता है? अखिया उनके छपटी बा। अपने बेटवा को रोक लू। काहे के रोकी? हमार बहिन कह रहे पानी भरे, काहे सनकारत रहे हैं? हाँ, सनकार तू देखू है। हाँ, माँ बहन जाके रोज बतावत रही। हाँ, तोहर बहन रोवे जौन कहे वो सब सही है। लाज शरम बा को हमार बेटवा, हमार बेटवा आ गए, आ गए। ये जान लगी, ये बच्चा ना पाएंगे। हाँ। नहीं, रुक जा। का बा? सामने के ने, का? भाग टांग चीर डाउबे का जान लेहा। का हो? आँख मार, ए दुल्हन, फरसा बुला का, कथा बरे तू सबे आए हा, हमका बतावा। कथा बरे आए, और रहल का करे मेरे बहन के छेड़त रहा तू? अच्छा। तनी कहा बहुत नीक बहिनी, हाय। मारे छेड़ दे। नहीं। इनका हम अरे बड़ा नीक है। नहीं, नहीं। छेड़त रहे। तू नीक है तो बहिनिया नीक है। इनका हम छेड़त रहे हैं। का कीन तोहरे साथ है? हमका बताइ दिया। बतावा। सनकारत रहे। ए मुँह आवा, अगवा का सनकारत रहे? हाँ, अगवा का झूठ बोलता है, सही कहत ही। एक काम करा, ए भौजी। हाँ, बतावा। अपने बहिनी के जो ना भेज दे घरे अपने, सीधी बात है। हम आपन बहिन बोलाई, तोरे जलन या है। जलन नहीं ना, लड़ाई झगड़ा कराओ के परिवार में कौनो बात क्या ही? ए जी, ए जीजा सुना, हम तोहरे गाँव खुदा न रहब, तोहरे गाँव के मनई सब बज्जर छिनरा। होश में बोलू, होश में बोलू, नहीं पूरे गाँव न बोला लिया। इनके खुदे कैरेक्टर सही ना है, अरे पकड़े रहो, पूरा गाँव न छिनरा बा। हम पकड़े। माई हो। हाँ, पकड़े, हाँ, पकड़े। छोड़ दे, छोड़ दे। पूरा हो छोड़ दे, कहा तही। छोड़ दे। ये जान ले, काल हो जाए, अभी जान ले, लिख ले, ये जान ले, और कुछ नहीं। अरे, ई बुढ़वा यार, एका काहे लाइ जा करे हमका दिए ना देवैया हा तू? कतौ छोड़ के चला जाई घर दुआरवा। तू हमार घर छोड़ दे, तू हमार घर छोड़ दे, कहो बेटवा कंसी मिला हुआ, आ तू जो टाइम मेरे घर में नात रिश्तेदार आवा, तू ऐसे काम कर। जौने दिन छोड़ के चला जाब ना, तो ओकर जौन मार मारी है ना, तो आ गोड़वा हथवा भूसा कइ देइहैं, तो ओका बता दे, अस्पताल पहुंचा देइहैं। हाँ। जान ले हथवा मार खजुआता है, काट देनी चाहिए हमरे हथवा। जात ना ना। अरे, तो हम का करी, मन बहुत। इनका तो है। बहुत सही, मार दू चार। छोड़ दे, जाके हम एक मिनट। तो हमारे इनका भाई नहीं, माई। सुन। ना, ना, इनका हम गुधोले जा रहा। हमका जौन तू मारे आओ, हमका याद आए, जौन डंडा डंडा मारे आओ, करुआ बेट से याद आए हमका। हाँ, तो भुलावो जिन करे, याद रखबे तबे ठीक रहे तो। जब जब पुरवैया बहे तब तब तोहरे करके का बता दे, सब बात छोड़ा, पहले ये बतावें, ये बहुत जौन दूजी चाँद आए बाटी, इनका हम संस्कार ए, खुदा कैरेक्टर लेस यहाँ। हाँ। चाँद ना ही तब तोहार नियत ये खराब हो। और का, हमरे मेहररुआ से नीक यहाँ तू? हैं? जरा जान तो काहे नियत ये खराब करे। जरा बाँस से यहाँ बताओ। भैया, हम सिर्फ इतने कहे हैं, मनोज, तू सुन लिया। हम यह इतना कहे इनका कि का कहा थी, मतलब गाँव देश के रही, हम यह इतना कहे, हम कहे, और कब आऊ हूँ? हाँ। यह इतनी बेत राम और राम, हम गंगा जमुना के बीच में बोलते ही। सुना। जब समझा? हम बात आज दुश्मनी रही, का करे मेरे बहनी को बुलाया? अच्छा, ठीक है। एक मिनट रुको। मान ली, रुक जा भैया, हे। दुश्मनी हमसे तोसी है, नात बात से नहीं ना, भौजी। सबसे है। हाँ। सबसे है ना? हाँ, सबसे। तो हमारे दुआर से भाग जा। नात बात के हम ना बोलाए। भाग जा हमारे दुआर से। हाँ। मार भाग रुक जा। ऐसे। एक है दूध के दूध। एक लाठी। अरे, अरे, हो जाए, ये जा ले। तू ना, तू सुना, तू सुनवावा, तू चाहे जौन करवावा। जा मरा, जा मरा। ये जान ले। एक का तमाचा, हाँ, आगे कर रहा है। ये जान ले, तो का सब पर आ नहीं। रुक जा। एक का तमाचा मुँह माटी ले लेबे आप ही। तू बोला था, तोर जाति सब कुछ होता और कुछ नहीं, ये जान ले। अपने लड़ मत। हाँ, इनका बुद्धि की। नहीं, रुक जा। ए, गोवाल लगा। गाँव वाले गोवाल लगा। या मार दो होता। गाँव वाले गोवाल लगा। मार दे, मार दे। काला खाए गाँव के लोग। नहीं, मार दे, ए बाबा। अरे रे बाबा। ए बाबा। अरे मार दे। ए बाबा। हाँ, हाँ। के हमारे कहाँ गए तक को आवे सामने? अरे कहाँ से चला घरे? आए? चला घरे ना है। इनका लिया जा, लिया जा। नहीं, पहले फैसला इनका हो जाए। हाँ। चला, शांत रहा। ए मुनावा। बोले जी। पकड़े रहा इनका। ए, अगर हम सही कहत होई, हम झूठ बोलत हई, ये झूठ बोलत होई, लावा गंगा जल। हाँ। अबे उठावे, सबके सामने उठावे गंगा। ले आई? हाँ, बिल्कुल लावा। लावा गंगा जल। वही पता चल जाए। हाँ। ए, के का मारे के गिरा? तोहरे चक्कर में, तोहरे चक्कर में हम ले। हाँ। नहीं, हम ना उठावे के है। ले उठा। हम ना उठाओ, तू उठावा। हम तो ये उठा लेते हैं, हम इनका कौनो गलत नियत ना देखे। हे सूर्य नारायण, हे देवी देवता, तू सब एक न्याय के हा, ले तू उठावा। ये हमारे बेटवा से कर रहा है। अरे, ए माई, ए, ए, रुक जा। के का मारे गिर गए? के का मारे गिर गए? लोग मारे गिर गए ना? ये हमारे बेटवा से गंगा उठा रुक जा भाई, तो शांत रहो। चुप रहा। फालतू जिन करा। ले ये न देबे तू हमका। हम काहे उठाई? उठा, ये न देबे तू हमका। छिनरे मनई बहुत कला आवा। नहीं, तू हम छिनरा है, तू ये न देबे तू। उठाए ले ना। मारा अम्मा इनका, तुहिन मारा इनका। ले, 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 मेहरारू मन से, तू का के महतारी के आगे कहा तई भौजी भेज देना, दुश्मनी के घरे में। नहीं, रुक जा। उठाओ गंगा जल तहूँ। तू उठावा, माँ। उठवावा अम्मा इनसे, बस बहुत होई गया। मेहरारू के सामने बना बना एकदम दूध ए नाती, केका मारे के गिरा? अब चला जा, गिरे ना, बहुत कहा दी। भौजी, इनका भेज दे, कहा तो जा। घरे ना दुश्मनी करा छोड़बू तू। बहुत नीक रही ही ना। मरवाए देबू तू सबे जौन आदमी हो। केका मारे गिर गयन पहिले हो? हाँ, जा, जा, बहुत तू। हाथ जोड़ दे चाचा। अच्छा, एक मिनट, हम तोहका साफ साफ बता देते हैं, अगर यहीं से खतम करा चाहत हो दुश्मनी, तो अब खतम करी। नहीं तो थोड़े दहने न चुरे का बता देते हैं, उनका समझा ला। आज के बाद अगर हम हाथ जोड़ते हैं उनकी तरफ से। तू अपने बाप का फोन करके बता दे, इनका फोन करके समझा दे। अब इनका हम ये कि तो रहन न देब, कि तो इनका हम बहिया देब खुदे। ए बिना कि हम अपने आप का अपन देह न तोड़ोबे, सीधी बात अब और एक बात बता दी, ये जौन तोहरे घरे कलूटा आए हैं ना, इनका समझाए ला कायदे से, एका बता देता ही। इनसे बातें नहीं करना चाहते। नहीं, नहीं, नहीं। हम जानते ही किधर भी ना आए हैं, हमका सब पता है, क्योंकि जहर में जहर डाले आए हैं, हमका हम पता है। कहत ही अगर इन छेड़ाइन वाला उ करत हो ना, बहुत लौंडा हाँ छेड़वाऊ देबे फिर हम। ये ना, ये बतावा है, हाँ। ना, ये बतावा है। फिर बतावे ना ये कि हमका छेड़ेन है। आज हम फोन करब तोका बताते बाप के लगे अपने। उनका बापों के लगे करा, और ये अपने भैया के साढ़ू कह दिया कि इनका लिया जाए, हियाँ ये मरिहे, पूरा गाँव में कह दिए। यहाँ दुश्मनी करावे गाँव में हमरे। पहिल बात जब तक बुढ़वा न जाए, तब तक झगड़ा न मिटे। परेशान न हो चाचा, हाथ जोड़ते ही। यार, हम तोका कुछ बोलबो ना भाई। हम समझा ले, हम हाथ जोड़ते हैं। ये बार बार अगर उहे करिए ना, अब ई दूसरा चांस है, तीसरी बार छोड़ब ना, हमका चाहे जौन ये जौन अपने जिंदगी में बुढ़ौती जवानी में करत चला आया, सोचत है उहे अबे हो, तो अब थोड़ी चले, जमाना दूसर रहन जौन चलत रहन है। एक मुँह क मारे, एक मुँह क मारे, लंबा लंबा न लेट जात बताया। चला, जा, जा, हो गया। चला, ठीक है, अब लेकिन अब समझा लिया बस, दोबारा हियाँ ना आवे के है।